हे जिज्जिया, बैठी हऊ, कौनो चुटकुल्लवे सुनाई द्या। अब हियाँ चुटकुल्ला सुनावे लागब ना, बूढ़ा कहूँ से आइ जइहें। त का करिहें बूढ़ा, सुनावा जिज्जी। पहिले पहिले जब आए गवनवा, सासु समुझावे लागिना, सासु समुझावे लागिना। बहू हर समझी बूझी रोटिया पोयु खवै, बहू हर समझी बूझी रोटिया पोयु खवैया तोहरे ढेर बाटे ना। बहू हर समझी बूझी रोटिया पोयु खवैया तोहरे ढेर बाटे ना। 20 ठी मरद बाटेन, 20 ठी मेहरारू बाटेन, 20 ठी मरद बाटेन, 20 ठी मेहरारू बाटी, लड़िका अनगिनतन बाटे, ननदन के कलेउआ बाटे, गोदी के बलकवा। बहू हर समझी बूझ रोटिया पोयु खवैया तोहरे ढेर बाटे ना। बहू हर समझी बूझी रोटिया पोयु खवैया तोहरे ढेर बाटे ना। घोंघा भर के चाउर दीही, सितुही भर पिसान दीही। घोंघा भर के चाउर दीही, सितुही भर पिसान दीही। इमली के चौरे पे दाल दीही, बबुरे के चौरे पे नोन, बबुरे के चौरे पे नोन। बहू हर समझी बूझी रोटिया पोयु खवैया तोहरे ढेर बाटे ना। बहू हर समझी बूझी रोटिया पोयु खवैया तोहरे ढेर बाटे ना। रामा रसोइया बनाई देहे, टाटी बेवड़ा दई देहे, टाटी बेवड़ा दई देहे। सासू, सासू धमकत हमरौ बा मुड़वा परसी के खियाई देतिउ ना। सासू धमकत हमरौ बा मुड़वा परसी के खियाई देतिउ ना। एतनी बचन जब सासू सुनी, एतनी बचन जब सासू सुनी, बहरे भीतर होई लागी, बहरे भीतर होई लागी, मूड़ कपार फोरई लागी, मूड़ कपार फोरई लागी, लोटा बर्तन फेंके लागी, लोटा बर्तन फेंके लागी। बहू हर समझी बूझी रोटिया पोयु खवैया तोहरे ढेर बाटे ना। बहू हर समझी बूझी रोटिया पोयु खवैया तोहरे ढेर बाटे ना। अरे कल्हियैं से पतोहिया आवै, हमरौ जवाब दे, हमरौ जवाब दे हो। सासू धमकत हमरौ बा मुड़वा परसी के खियाई दिहु ना। सासू धमकत हमरौ बा मुड़वा परसी के खियाई दिहु ना। एतनी बचन जब बहू हर सुने, पल्ला छितराई दिहे, पल्ला छितराई दिहे, सासू से अरजी करे हो। सासू मूड़े कपारे काहे फोरथु, परस के खियाई देतिउ ना। सासू मूड़े कपारे काहे फोरथु, परस के खियाई देतिउ ना। थानेदार कै बिटिया है, दरोगवा हमरा भाई है, दरोगवा हमरा भाई। सासू है परधान कै पतोहिया, त तोहू से चलाक है ना। सासू है परधान कै पतोहिया, त तोहू से चलाक है ना। सासू ऐसे धनवंत कै पतोहिया, त तोहू से चलाक है ना। सासू ऐसे धनवंत कै पतोहिया, त तोहू से चलाक है ना। बहू हर समझी बूझी रोटिया पोयु खवैया तोहरे ढेर बाटे ना। बहू हर समझी बूझी रोटिया पोयु खवैया तोहरे ढेर बाटे ना। हे मोटकी पतोहिया हे, यहीं बैठी रहबे, जल्दी उठ, आज तोहरे ननद आवत हैं। कवन जनी आवत हैं सासू अम्मा? अरे, ओनही बिहार वाली आवत हैं, और कवन जनी आवत हैं? अबहीं पूछत जाबू बैठ के कि चलबू कुछ करबू? मोर जिज्जी, रोज पहुँची रहत हैं, इनके घरे कुछ करे धरे तो रहत नाय, बैग उठाई लेइहैं, चल परिहैं। ये अइसन ना कहे के चाही बहिनी, हमहू तुहूँ केहू के ननद हई, हमहू तुहूँ पहुँचित है, अइसन ना कहे के चाही। तो चला जिज्जी, चला बतावा काव बने ओने। चल, एक ओर धई दे खीर होई जाए, एक ओर पूड़ी छान ले, सब्जी बनाई दे, और काव बनइबे? ले बहिनी, ले जाइए इतना चाउर डार दे, ये इतना डालू खीरी में, ज्यादा ना डारो। अरे जिज्जी, दखिनहिया कहाँ बनाई देखात बिया? हे बहिनी, कुछ हो करते होए रसोईवा में, लइके जा चौरा। जिज्जी, चौरा ज्यादा नाय बा, अरे हम्मे त लागत बाटे खिरिया में ज्यादा पर जाए। ननदिया हमारे हो, हइन जिउ जारन, ननदिया हमारे हो, हइन जिउ जारन। रोज चली रहत हिन मुँह उठाए, रोज। चला उनके ताईं खीर बखीर बनवा। हे बहिनी दखिनहा, ला इहे एतना चौरा डार दा, बड़की जिज्जी दिहिन है बीन बनाई के, हैं? कहिन कि जौन बाटे इहे एतना चौरा परे, इहे एतना डार दा बहिनी, ज्यादा ना डार उखरिया में। लावा जिज्जी, दे दा डार देई। आज चीनी ना डारब खीरी में, बस देखू नमक भर देब नमक। जब ऐसे नमक उमक भर के खियाइब ना, तो कहियो नहीं अइहैं, नाहीं तो रोज नैहरे पहुँची रहत हैं। हे बहिनी, ऐसन ना किहन जात, हमहू ऐसन सोचत रहन तो बड़की जिज्जी समझाइन है। बड़की जिज्जिन कहिन कि जैसे उन ननदिया हैं, वैसे हमहू तुहू तो केहू के ननद हई, रोज पहुँचीत है, ऐसन ना किहन जात बहिनी। अच्छा जिज्जी ठीक बा, रख दे, हम बनवत हई। जा तू जिज्जी हो सब्जिया काट दे तू झटर पटर। जात हई काट देब दखिनहिया, हम सब्जी उब्जी छौंक देब, और तो एका कुल बनाए के लेके आए। सासू अम्मा, इतनी बेला होइ गे, कहाँ हइन बहिनी, बहिनी ना देखानिन। अब बहिनी कहे रहन सुबेरवे आइब, का जनी कहाँ रह गइन 12 बजि गे। अरे खीर बखीर बना रहन उनके ताईं, कुल ठंडाइ गया। कहे रहन सुबेरवे आइब सुबेरवे, अरे बहिन तक देखानिन नाय। अरे कौनो मिली फोन कइले हे होत, अरे पूछ ले मोर बिटिया कहाँ बा बहिन। फोनवे करत रहन सासू अम्मा, फोनवे, फोन उठावत नाय हइन, चार दाईं करन फोन नाय उठा, तबे आयन पूछे तोहसे। तो रहइ देउ, आवत होए। जनबे करत जात है, गाड़ी घोड़ा के रस्ता है। अरे जब गाड़ी घोड़ा मिले तबे तो अइहैं। तीन तीन ठी हमरे बेटवा हैं, एक बेटवा नाय कहत हन कि जाई हमरे बिटिया के लियाए लाई। हमार पतोहिए भल हइन, पतोहिए बेटउवन से, पतोहियन से एक आखर कहि दे कि हमार बिट्टी आवत हइन, देखा तो खीर बखीर पूड़ी सब्जी कुल बनाए उनाए के धई दिहिन। और राह लखत हइन तीनों खड़ी होए होए अपने ननद के। अरे जब सासू अम्मा कहबू तो कीन न जाए का? नाही पतोहियन नाही, तोहनेन भले है या तोहनेन, हम तो बहुत खुश हई। हम तो सोचित है कि भैया लोग ऐसन पतोह सबका मिले, ऐसन जैसन हमार तीनों पतोह हैं। हम्मे कौनो चीज नाय कहे समझावे के होत, कुल अपने समझ समझ के नावत हिन कुल। भैया लोग, तो वीडियो कैसे लाग? अरे ठीक चुटकुल्ला गीत सुनाए रहन, गीत कैसे लाग कमेंट कइके बतावत जाया। लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूलत जाया। वीडियो बनावे में बहुत मेहनत लागत है भैया लोग, तोहे लोग के बीच में वीडियो बनाए के लाइत है तो लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूलत जाया।